अब हम एक अवधी के रचना आपके सामने प्रस्तुत कर रहे हैं, शायद आपका अच्छी लागे। कि जब ते मछरी मुर्गा आहार होइगा, जब ते मछरी मुर्गा आहार होइगा, मनई भेड़हा बघर्रा खूंखार होइगा। जब ते मछरी मुर्गा आहार होइगा, मनई भेड़हा बघर्रा खूंखार होइगा। बाप महतारी के जब ते छतूरी हटी, बाप महतारी के जब ते छतूरी हटी, सून जीवन का आंगनु दुआर होइगा, सून जीवन का आंगनु दुआर होइगा, सून जीवन का आंगनु दुआर होइगा। ओ बाढ़ी जब ते सियासत मा धन भुजबली, बाढ़ी जब ते सियासत मा धन भुजबली, निबर नेतन के नियादी बुखार होइगा, निबर नेतन के नियादी बुखार होइगा। शेरनी ऐसी धाकड़ी मेहरिया मिली, शेरनी ऐसी धाकड़ी मेहरिया मिली, भूल सेखी मर्दवा सियार होइगा, भूल सेखी मर्दवा सियार होइगा। ओ अपन परिवार पाले के खातिर मनई, अपन परिवार पाले के खातिर मनई, नाऊ धोबी तंबोली सोनार होइगा, नाऊ धोबी तंबोली सोनार होइगा, नाऊ धोबी तंबोली सोनार होइगा। ओ ठीक ढंग ते परोसिन ते बालत नहीं, ठीक ढंग ते परोसिन ते बालत नहीं, फेसबुक मा हजारन ते प्यार होइगा, फेसबुक मा हजारन ते प्यार होइगा। ओ चरस गांजा यो दारू ढकवालत रहा, चरस गांजा यो दारू ढकवालत रहा, मर्दवा जवान जैसे छोहार होइगा, मर्दवा जवान जैसे छोहार होइगा, मर्दवा जवान जैसे छोहार होइगा। नास निसिहर तबे वही के भय जिंदगी, नास निसिहर तबे वही के भय जिंदगी, जब जुआरी शराबी भतार होइगा, जब जुआरी शराबी भतार होइगा, जब जुआरी शराबी। क्या बात है दादा, बहुत सुंदर प्रस्तुति, बड़ी नीक लाग प्रस्तुति। और खास तौर पर जौन फेसबुक वाली बात आप कहो, वो तो बिल्कुल वास्तव में हकीकत है। अपने पड़ोसिन से के हाल चाल नहीं लीन जाता है आज के ज़माने में, लेकिन फेसबुक पे हजारों मित्रता की सूची बनी रहत है और परे गिरे पे फेसबुक के मनई कामे नाई है, कामे अपन अड़ोसिन पड़ोसी है। सही कहा। तो आज ई विशेष कार्यक्रम लावे खातिर हम रायबरेली आए रहन और हमरे साथ मा निसिहर जी, आचार्य निसिहर जी हमरे साथ मा दुई प्रस्तुति अपन रिकॉर्ड कराइन है। एक कार्यक्रम का हम अवधी बानी पर प्रस्तुत कर रहिन है। और आप सबका कार्यक्रम कैसन लाग है, आप कमेंट करके बतइहो तो हमार सबके मनोबल आगे बढ़े और यह तरह के कार्यक्रम, यह तरह के रिकॉर्डिंग जौन आज तक आप सबके बीच में रचनाएं नहीं आए पाई हैं अवधी की, उनका हम अपने अवधी बानी चैनल के माध्यम से लावे के पूरी कोशिश करबे। तो आदरणीय निसिहर जी, आप अवधी बानी के लिए आपके दुई शब्द आशीर्वाद के रूप में अवधी में। भानु भैया, आप अवधी का चैनल चला के अवधी के यार बहुत बड़ा उपकार कर रहे हो है। यह अवधी पूरी दुनिया में जानी समझी जाती है। यही का फिर से आप संवर्धन कर रहे हो है, एका विकास कर रहे हो है, तो यही के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। आदरणीय, बहुत बहुत धन्यवाद आपके। उम्मीद करीत है कि दर्शक आप सबका ई जो प्रस्तुति रही पसंद आई और आपन कमेंट कीन जाए, आपन प्यार आशीर्वाद दीन जाए। और आदरणीय निशिहर जी का भी हम बहुत बहुत धन्यवाद प्रेषित करित है। आप आपन कीमती समय अवधी बानी चैनल के लिए निकालेउ, आपके बहुत बहुत धन्यवाद। जय सिया राम, जय अवध, जय अवधी, जय जय सिया राम। जय सिया राम।